पंचदीप अवधी कॉमेडी में आप सबके बहुत बहुत स्वागत बाटइ। आज के कॉमेडी का हमार विषय और शीर्षक ई हौ लाचारी, एक बेबस बाप की लाचारी। देखा भइया, कुल मनई कमात हन, केथा बदे जानत है? अपने बेटवा बदे के, मेहरारू बदे के। अरे भाई, जेकर शादी बियाह नाई बा, त उ त अपने माई बाबू कमात है, मेहरारू बदे के, लड़का बदे के, बेटवा बदे के, बिटिया बदे के। केहू केहू होते तो सब बदे कमात हैं। भइया बताई देई, बुढ़ौती जब आ जाए, केहू कामे न आए, केहू कामे न आए। अइसन हम ढेर जने देखत हई भइया, करोड़पति हैं, अरबपति हैं, जौनपुरै मिल जाई बहुत हो, उत्तर प्रदेश बहरे जाए जरूरत नाई बाटइ। हम तो कहते तोरे मछली शहरे मिल जाई, कहाँ न मिले हैं, एका ढूंढे। भइया देखा, बहुत मनई सोचत है हमार बेटवा हौ, लायक हैं, हमार बब्बू हैं, दद्दू हैं, बड़ा प्रेम से उन्हें बनाए जैसे मालिक। मलिकाना थमाए के बाप अइसन लागत है जैसे संन्यास लेके सुखी होइ गवा। लेकिन कलयुग है भइया, यह जमाना में मालिक बनावे के मतलब बा आपन गर्दन कटाई ले। मालिक बनावे के मतलब आपन गर्दन कटाई ले। ई कलयुग चलत भइया। तो भइया, अब बाप बेचारा का करत बा? अब तो खुशी के मारे सोचत बाटइ, चला हमार लड़किया गद्दी संभाल लेइहैं, जिम्मेदारी समझ लेइहैं, परिवार देखे, हमें देख के खुशी होए। लेकिन उनके नाय मालूम बा, जिम्मेदारी अइसन देखे, अइसन देखे, तोहे के न देखे। मेहरारू के दवाई कराए पैसा, बेटवा के दवाई कराए पैसा, बाटइ गल्ला खुला, चाहे हर निकाला, चाहे हर। अब बाबू जब मंगेहैं, "हे बेटवा, दे दे," चुप रहता। जब देखा तब, "कहाँ पैसा बाटे?" ई भइया कलयुग के नालायक पुत्र हैं, जवन अपने माई बाबू क हड़कावत हैं, अब माई क हड़कावत हैं, कहे बैठे बैठे खा, चुपचाप बोला मत। अब मेहरारू के भइया ले जाए पिकनिक करइहैं, घुमइहैं, दर्शन करइहैं, जाके माई बाप से मुँह फुलाए लइहैं। अरे, अइसन दर्शन करे से का फायदा? त भइया जे मालिक बनाए देत है बेटवन के, अब एक दिन अउबई करे अइसन धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे चूड़ी चढ़ावत चढ़ावत चढ़ा दुल्हनिया दे कपरवा भर, दिमकवा में कुछ समझाए न। अब जवन कहे उनकर फूल परी जवन कहिहैं वही समझ में आए। हे भइया, अब का करे, मेहरारू कहाँ माने खाली, अब माई बाबू के सताए, और द, और मालिक बनवा भोगा। यही नाते कहत रहे भइया हो, अपने जियत जिंदगी बेटवन के मालिक न बनवई चाहे। हाँ, जिम्मेदारी द, सिखावा, पूरा चबिये जिन थमाई द्या, नाहीं ते मंगवा भीख। ना भीख मंगवा भाई, जैसे तरसवा दवाई बिना के, पहिने बदे, खाए बदे के। तो भइया देखा, ई समाज में बहुत तेजी चलत बा। हम तो समझत हई, कौनो हर गउँवा में कुछ न कुछ ऐसे मनई मिल जइहीं। बुरा जिन माना भाई, जेके भइया अच्छा लागे कमेंट करा, अच्छा कमेंट करा, जेके बुरा लागे उहो आपन बात रखे, हम ओका सहे भी सुने भी तैयार है। तब भइया जब बने रही मालिक, अब का होए, जैसे भाई चोर रहे, डराते रहे, हम कैसे मांगी, देही न देही, देही न देही, है दे दे, दे दे, ऐसे गिड़गिड़ाए के मांगत हन भाई न। मालिक होई के नौकर जैसा गिड़गिड़ाना, मालिक होई के नौकर जैसे गिड़गिड़ात हन, कुछ हमें मिल जाए, दवा दारू कइ ले, खाई पी ले, कतौ चला जाए, गुलामी होइ जात है भइया, गुलामी होइ जात है। जैसे केहू के समझाए दिया, समझते ही ना आइबा, रिश्तेदारी जाए बा, तब पैसा मांगे, ना भाई ना आइबा, का जाबा, का काम बा, भइया? तो का भाई एकदम कैद कइले हैं, तो जिंदगी बेकार बा। अब वही बाप से अगर पूछे, तोहार अंतिम इच्छा का बा? उ जानत का बताए, तू समझत है, कहे, "भगवान हमार प्राण ले ले।" लेकिन भगवानो सुने वाले हैं, कहाँ सुनिहैं? करमवा जवन किहे है, मालिक बनाए है तो भोगा। हे भइया, हमरे समझ से मालिक अगर केहू बनाए दे, एहमे बहुत गलती नाई बा। हमरे समझ से उ जिम्मेदारी दे, लेकिन अइसन बेटवन के न करे चाहे, अपने माई बाबू के अच्छे ढंग से सेवा करे चाहे। और भइया, कुछ जने की हम देखित है, ई आदत बा कि अगर उनकर बेटवा बीमार होइ जाए, अरे राम, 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 परान निकल जाए, हमार लल्ला, हमार मुन्ने, हमार चुन्ने। लेकिन भइया, जब बाप के नंबर आइ जाए दवाई करावे के ना, कहाँ पैसा बा? न कर्जा मिले, न पैसा मिले, उनके अटबइ न करे, बीमारी खेल ले, जैसे मक्खी चूस कंजूस होइ जात हैं। और जब आपन मेहरारू के नंबर आवत है, अरे भाई, धड़कनवा बढ़े लागत है, ऐसा लगा बीपी बढ़ जाए, शुगर बढ़ जाए, धड़ाधड़ लेके भगे हॉस्पिटल में दवाई कराई, पैसा कमी ना आए, एक फोन लगाए, चार जन लेके पहुँचाई देही। लेकिन भैया, जब बाप वाली बात, तब पैसे ही ना आए, वैसे मुँह झुरवा जाए, जैसे 20 दिन उपवास करे हैं। हे भैया, हमार कहे के मतलब ई भाई, माई बाबू के सतावा जिन जा। हमार कहे के मतलब सतउबा, तोहू भोगबा। जैसे आज माई बाबू के सतावत बाटा, दवाई के पैसा नाई बा, काल एक दिन ऐसे तोहरउ आए, तू तड़प तड़प के मरबा, और तोहार बेटवा तोहे न पूछे, अब तू का करबा? एक नाते भैया कहत हई, संभल के रहा। और ऐसी ज्यादा बढ़िया बात ही बतावत है, ई कॉमेडी हमार रोज देखा, नई नई बात ऐसे बतावत है। फटाफट भाई खुश हो जाए, पेटवा पिराए लगे, दवाई ले लिया। और हाँ, काल फिर देखा आया, हम अब इतना माई बाबू क हाल देख लिया, और चचा और चाची की कहानी बताउब, कैसन लागे। आप सबके पंचदीप अवधी कॉमेडी, बहुत बहुत धन्यवाद।